अब बिना पैसा लेहे जाए ना देबइ। हेलो, हाँ मंदोदरी। अच्छा तू ई बतावा, ई गौना वाले केतना उधार देहे बाटू, मौसिया लागत रहे का उधार बाँट गई हो। अब जाके नैहरे में बैठी हो, तहार आवे के मन बा? नहीं अबू? अच्छा, नैहरे में गई हो, बड़का रोब देखावत बाटू, आ हियाँ रहो तो बिलार भई रहो। का जान लो, बिहान आने आउब। हाँ, बिहान आने आउब, अपने बाबू माई के बताए दो। अगर ना आउबो ना, तो पैदरे घसीट के ले आउब तोहका। हाँ, ठीक है, रखा फोन। बतावा ला, हियाँ उधार बाँट गई हैं, कहाँ से भरी हम? अच्छा, ये गाँव में उधार लेके बाटी, केहू देखा ना पड़त बा। इसे खाई खाई गुब्बारे से फूल गई ना, वैसे गौना वाले के उधार बाँटे बाटे। इतना सामान उधार बाँट गए हैं, कहाँ से ले भरी हम? रावण भाई, जय राम। बतावा। हाँ। तहार हम खाता देखत रहे। हाँ? हाँ। हमरे मंदोदरी फुसलाए बहकाए के कुल उधार लइ गया है, के चुकाए? अरे राम, हाँ? हम ना ले गए रे, करू। हम पैसा देत के नानी माई मर जाती हैं। यार, इधर से दिखावा। टोटल अबे तोहरे यही हिसाब, तोहरे यही हिसाब। 1200 रुपये तहार उधार बाटे। ये मेरी मेहरारू नाम लिखे, देखा है कुल, देखा है। नाम लिखे होय चाहे जेकर लिखे होय, एका ले जा, हमका यही लागे पैसा चाहिए। अच्छा राजू, सही में? अच्छा? हाँ। सही में? हाँ, तोहरी जौन मोछिया है ना, हाँ। तभी कहा थे मोछिया ओरिजिनल है, डुप्लीकेट है। अच्छा। अब ये सब का बताई, ट्रेंडिंग में चलता है यूट्यूब पे। अच्छा, अच्छा। हाँ। सारे बहकावत है, हाँ? या देखा, तोका यकीन ही नहीं होता है। धाय के दबा दे, कीड़ा कचरा निकल जाए काचे हाथ से। भैया। हम मंदोदरी ना होई, रावण है, रावण। दुकान हमारे है। तू राजू इतना अमीर आदमी है, सोने के लंका है तोरे, तब तू दुकान खोल बैठे है। सोने के लंका रही, हाँ। हनुमान ने जलाए देहन, राखी होइ गई बाटे। भले पाप कर बताऊ का हो? पाप ना है। हाँ। जवन तहार मेहरारू कुल उधार ले गई है, ओका हमका पैसा चाहिए। ना, ना, ना। रुका। 1200 रुपया हमार देहे जा। अरे भाई, ना, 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 ना। हमार पैसवा देहे जा। वो तो जना हम आज खाता देखे। मेहरारू भाई कंजराई है। मंदोदरी रहे, सबको आवत रहा, फुसलाए बहकाए के, कि हाँ भाभी आज दे, भाभी बिहान दे के भाई, फुसलाए बहकाए के, कुल, देखा, रखा, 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 पहले पैसा दा हमार। सर, और कौन? ई सार इतना नियत खोर है। का बा? मतलब इतना अच्छा है राजू, वही कहत रहे हैं। बिना पैसा लेहे जाने देबे, एका जान ले। अरे काहे डरवावत है राजू तू? जवन उधार बाकी है ओका देहे जा। हाँ ठीक है, मैं काहे डरवावत है? का लखत है रे? अरे कुछ ना, जौन तू लखत है। अरे मारे बाबा, उधारी खाता पहले निकाल फटाफट। ये मोबाइल है, ले लेना, हम रह गए। अब मोबाइल रखा बेटा, जब पैसा लेके आऊंगा तभी दे मोबाइल। जा भागा, पैसा लावा। अरे, लगे जाके पैसा लेके आवा, आ तबे मोबाइल दे, आ नाहीं मोबाइल पहुंचा दे ससुरारी। फोन आवत है क्या? फोन आवत है क्या? चाहे जा, भाग जा, भाग यहीं से, भागा। पैसा लेके आओ फटाफट। उधार ले ले, देख नामे ना लेता है। का भैया संतोष? हाँ, ये बा। तहार उधार बकाया बा। जब हमरे मंदोदरी रही ना, आ तू सब आया है, छुट्टू पाए रहा दुकान, उधार लेत रहा, आ कबहूँ यहाँ देखाए नहीं पड़ा। 1800 रुपया उधार भा भैया, ओका चुकावा। अब बिना चुकाए जाने देब तोका। नहीं, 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 नहीं। का भा, पैसा रहने? पैसा कहाँ है? होई चाहे ना होई कि तू झाड़ू मारा अपना दुकान में आके। पैसा, मोबाइल है? पैसा देबा तबे मोबाइल देब। जा पैसा लाओ। खा ला दुकान है। काहे फोनवा दे? अरे छोड़ ना। फोनवा काहे दे? अरे छोड़ ना। हाँ? पहले 1800 रुपया उधार लावा, तब जाके मोबाइल देबै। हियाँ खाला के दुकान समझे रहा कि जबे मन करे तबे मुँह उठाए चलावत रहा, उधार लेके चला जात रहा, हाँ? हमरे मंदोदरी के फुसलाए के। मेहरारू पाए रहा ना, फुसला लेत रहा। अरे मंदोदरी भाभी, अरे दे दे तू, तोहका बिहान दे देबै। मोटकऊ हुआँ गई है नैहरे में, वहाँ बैठी है उधार बाँट के, आवे के नामे ना लेती है। बात करते हैं, मोबाइल लेके हो तो जाके पैसा ले आवा घरे से। हाँ, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। भेज के सारे आई, आई। ए यार, काव लखत है बहरिया? का जुबान रखे है, बाहर देखत है, का जी का? अरे, काव लखत है? अरे, दुनिया के रास्ता में आवत जब है, तो लखबे यार, ऐसे दुकान होई के? तू सुशील है ना? हाँ। अरे बाप रे, 2500 रुपये तहार उधार बा। अरे रावण यार, भैया तू हाल रखे, बहुत अच्छा है, बहुत नंबर एक जमत है, हीरो काम है तो सही। कुछ नहीं, हमका हमार पैसा चाही। हमरे मंदोदरी बैठी रही, सबको फुसलाई बहकाए के उधार ले गए, खाला के दुकान रही। ना, ना, तो ज्यादा ना उधार बाटे। 2000 रुपया उधार बाटे, जाके ले आवा उधार। अरे यार, सूद, ब्याज, चालान, फलान सब जोड़ के 2000 कइ दिया का? हाँ, 2000 रुपया उधार बाटे। अब बिना पैसा लेके जाने दे भाई। हम बताओ दे मुनहरा का। केका लखी थे? दुकानी पर से लखा थे, कैसे बता दे भाई। पहले उधारी खाता निकाल, नहीं मोबाइल ले आना। इतनी मोबाइल हो गई, यही सब उधार वाले का, ये जे हमारे दुकान का पैसा खाए बा, सामान ले जाता है और चुकावे के नामे ना लेता तू सब। जब सोचा कि मंदोदरी ना है, रावण का जान पाई है, तो दुकान पे चला, हाँ? ए यार, बिल्ली हिला या का यार, रावण भैया यार? अरे, बिल्ली हिला या का? हाँ, बिल्ली। हिला या, हमका लागत है। नहीं, बिल्ली नहीं, नहीं ना। अच्छा। जाए के पैसा ले आवा, तबे मोबाइल देब, ना इतना देब। उधार खाए खाए जाने तो खाए ना पड़ता है यार। अच्छा, चली फिर, राम राम। अबे तू खड़े खड़े हमार मुँह ताकत है यहाँ। अरे जात ही भैया। जा, लेकिन मोबाइल देब ना तब तक, जब तक उधार ना चुकाउबे हमारे दुकान। ठीक है, हम जाते पैसा लेके आवे। जल्दी करा, ना मोबाइल हम बेच देबे तहार। ठीक है? ठीक है। आई, आई, ये खाला घर समझे यहाँ। बतावा, तीन मोबाइल मिल गई है। अब उधर पैसा चाहे चुकावें और चाहे ना चुकावें, हम अपन बेच के अपने दुकान का माल भर देब। अरे, आइ जा तू, तू हमरे दुकान पर हो, तोरे सब लाइन लगा रहा, हम उधारे देहे रही तोका सब। हाँ? ई हमार डब्बुआ का होइ गई? उधर उठा के ना ले गए। अरे बाप रे। लड़की देखे के चक्कर में हमार आइन फिर सारे चोरी कइले हन। लेकिन चला, कौनो बात ना है, मोबाइल तो मिलिया है, अपन हिसाब से काम करो। क्या बताई? बहुत परेशान है। केहू ग्राहक मिले मोबाइल वाला, बेच दी अपन। अबे हमार दू डब्बा रहा है, डब्बा के ले गए जल्दी? अरे बाप रे, कहाँ ले गए हमार डब्बा? अरे राम, हमका लागत है वो धने गुनाह मार ले गया। हाँ, मोबाइल पाए बड़ी तहार सबका। अब पैसा ले लेबे, मोबाइल न देबे, अब बेच दे मोबाइल। का ना जनता तू सब, हम ही रावण। ए मंदोदरियो, चली गई यहाँ नैहरे में, आवे के नामे ना लेती है।